कहाँ धरी धराई रही जौन हमार बियाह करा द्या तू? अरे। हम जौन पूछत है, हमका ओका बतावा पहिले। हाँ, इनहीं मिली रही जौन तू बियाहवा कराया, और नहीं तो कहाँ बुलाता जौन तो दूसर बियाहवा बरान। आय? ये कमी है, एक लड़के के माई के बाई। और का करे बा, मऊ चबोइया बाटे, मऊ खा लिया। बोलू जिन, एक दिन तोका अनाप शनाप जिन बोलू, बहुत ज्यादा तू बोल दिया है। हे भगवान, बियाह के हमरे 6 महीना होइ गया, ऐसा लागत है 600 साल होइ गया है। जीव बिया आइया है, जौन मिली है तौन मिली है। हे भगवान, का करी, कहाँ चला जाई घर दुआर छोड़ के, कुछ समझ नहीं आवत। चली पानी उनी भर ली। और भौजी? और भैया, कहाँ घूमा था? ठीक है, कुछ सुन हो? का, हम तो कुछ ना सुने। जो उनका सदिया भरे पहले। अरे भैया, के सदिया भरे इसे? ठीक है, भैया का? अरे मोरी माई आटे, हमका तो आज तक पता ना बाटे। आज तो बताओगे ना, बहन नहीं। हाँ भैया, सही कहा था। अब हम का बताई, हम जान ला फंस गए, वो बहुत रद्दी इंसान है, वो जान ला। अब तो नहीं बुलाओ तो, मतलब। हाँ, सही कहा था, अगुआ बोलावे पड़े, भगवती गाड़ा बहुत हरामी बाटे, वो बताइस नहीं हमका। अच्छा, बताओ जी, हम चलते हैं। हाँ, ठीक है भैया, चला। बतावा, इतना बड़ा धोखा हमरे साथ है, अब बताई, अगुआ मिलत, बोलावा जाए अगुआ तब। हे भगवान, कौन दिन दिखाए न अगुआ, जौना कौन करम करे रहे, जौन हमका फंसा देन। या देखा, या। इनके मुँह देख ली, सारा दिन खराब जाए अब। अरे, ये कान ज्ञान धरी धराई रही ही, बैठा रही, तब जौना के हम जब बैठा रहा करी थी, तब मुँह अपन जिन देखावा कर, कह दी न तोका हम। तोरा मुँह ना देखाई, ठीक है? हाँ, देखत ही हम। दिन में खटिया तोड़ा था। तू का करती है? जा दे भैंसी कोयर दे। कोयर दे जाती है, लेकिन हमरे सामने जिन परा कर, ठीक है? हाँ, तो आए, शकल देख लेना, तो खाना नसीब ना हो, एक का जान। करे, यहाँ बैठबे करत है, जिन बैठा करा। जिन बैठा करा करा। हमका काम रहता, अब जा भैया का। तो का उ रास्ता कौनो ना है ना? नहीं, हैं? ना है बा, यही कहीं बा, यही कहीं जा। का कहीं लेबे तू, यही कहीं जा। काज नहीं काम धरी धराई रहू ना, कि जौन हमरे के टाइम तोहार बाप आउ अगुआ गलती आए, ना तो आज ई दिन देखे के न पड़ते। अगुआ गलती है ये, अगुआ आए जो तुमका हम बताई। बोलवाए ही। काने कसी बिया कहीं। बोलवाए ही, तू घबरा जिन तू। फोन काले कर रहे हम, आज कहे आया वही क्या? दूध को दूध, पानी को पानी होइ जाए। आई जाए अगुआ ना, ओका भगवती गाड़े के हम बताई, वो सब करे वाला, लेकिन हमका तोरे साथ फंसा दी। अबे हमार शादी करे के उम्र रही से। हमार शादी करे लायक उम्र रही तोसी? हाँ, अबे तू आज पैदा भया, कहाँ था शादी करे के उम्र? नहीं, तू कल के बतावा दिया, तू बतावा चली आए। आज जावत है वहीं, दूध के दूध, पानी के पानी कह दी तो उनका हम। ठीक है? आज जा तो मऊ बताए उनका, भाई, यहाँ लाई जो हमका फंसा दे। ना एक पैसा के तोरे गुण है, ना सहूर है, पता ना कौने उधर लाइक फंसा देन। तोरे मार गुण सहूर है, तू पूरा गुण सहूर से भरा है कि हमरे ई बतावा, हाँ। जौन कई सदिया कर रहा, काहे बिना बताया ना, काहे बिना मुँह चोर बने है? अरे अनजाने में होइए, और का जानत क्या तू सही सही थोड़ी बा, हाँ? जानत होई तो तोसी हम करित बिया हम। हाँ। तू तो अगुआ जौना लाइक फंसा देन जौना टे। हमरे आवे से पहले एक मेहरारू चबाई गया। अरे। चबोइया बाटे, तबे लाइक यहाँ अगुआ अरे, वो ठीक रही, तोसी लाख गुना ठीक रही ही, बस। का करे बियाह करे हमसे फिर? अरे, जब मरिन गई तो का करी, बियाह न करी? यहाँ चबाए लेबे तो और का करबे, हम चबोइया बाटे, हम खा लिया। बोलू जिन, एक दिन तोका अनाप शनाप जिन बोलू, बहुत ज्यादा तू बोल दिया है। आज नहीं कहाँ धरी धराई रही है भगवान, ये तो हमका जिए पहाड़ कइ देहे हैं। अरे राम हो, ये तो जीते जी हमका मार देइहैं। ओ रही, कितना मजा आत रही, कहाँ है? जान ला तोरे बिना एक पल ना रह पाई, हमको जो लगा था कि ये इनका तो हमका समझिन ना आवता, कब बियाह करे, कब इनका हम, कुछ नहीं, हे भगवान। को भैया? हाँ भैया। अब तो नौकरियो पाई गए यार, कहता बियाह करा दे, कब होई? यार बियाहवा तो यार लड़की उड़की हेरी जाती है, नहीं दादा से यार कहे है, तो कहेन ठीक है लड़की आ है, देखा अब कहें अगर आ जाए तो भैया सेट हो जाए तो करा देब, अब की सलिए में करा देब। जो पेमेंट आवत है, तू खाता था, गदेलो खा, सब खा लेता, का औकात नहीं, बियाह नहीं करा पावता। अरे तो यार भैया, तोका पढ़ाई लिखाई केथा बरे, यही बरे कि तू पेमेंट पावे लगबे तो हम ताना मरबे? ताना ना मारते, हम लोग बियाह करावा। अरे तो करा दे भैया, दादा का आवे दा, कहे दो चार जने से बात चलाई ही, बिना लड़की मिले करा दी। हेरबे तो बैठे रहे, का औकात काम चली। अच्छा, ये बतावा, मामी अरे कैसे हैं? मामी सब भले हैं। भले हैं? हाँ। देखा, दादा आ जाओ कहे यहाँ, एकदम ठीक ठाक से रहा। अगर लड़की मिल गई होए ना, तो ही नवंबर वंबर में करा देता है। ठीक है, कौनो दिक्कत ना है। आओ, का हाल है? जय राम। जय राम, जय राम, जय राम। आओ, बैठा। हाँ। का ताई? ए भैया, जा पानी उनी लाओ तो दादा का। हाँ, जा। और काका? तो एकदम बढ़िया है, का ताई? हाँ, बतावा। देख्या कतौ इनका? देखे का, तुहिन से कह रहे हैं। यार, हमसे कहे तो रहा यार, लड़की तो आए। लड़की है? हाँ। दहेज वहेज मिले कि ना, पहले बताओ। दहेज वहेज सब मिले, एक चीज यो बताओ तू ना। हाँ। 5 बीघा रोड आए, वो रोडे पे आए खेत हो गए। 5 बीघा? हाँ, बाय नाइन एक्को। एके मतलब सब वही हमरे भाई खोजे सब ना? सब वही का हो गया। और सुना, ये बताओ, बताइए। हाँ, बताओ। बाप अरे उनके जानता, रात रहे हुआँ कोइलारी में। है, उनके आजा रे। हाँ, हाँ। तो ऐसी बात नहीं, बना टाना, कौन चीज का है कि ना है ना। ये बतावा, दहेजो जो खूब मिले? हाँ, दहेज मिले, लेकिन एक बात यह है। का? भाई देखा, जौन काय कोई बात हम साफ कह देत ही। हाँ, बता दे, एकदम बात खुली करे दोनों पार्टी से। लड़की है, एक लड़किया के माई है। तो का भौका ना बतावा जाए, दहेजो मिल जाए, रख लीन जाए सब। नहीं, वो बतिया ठीक है, लेकिन देखा, हम बता इतना बियाह नहीं होए कि भाई जौन अटे बताया नहीं, और शायद 2-3 साल बियाह हुआ रहा ना, छुट्टी छुटुआ हुआ है, एक लड़किया है। हम अपने भाई को ना बताओ, वो का बता दीजिए, कुंवार यह है। दहेजो मिले बाकायदे एकदम। हाँ, मतलब बियाह हो ये, बाकी अपन झेले भाई, बियाह हमका जिन कहा कि जौन अटे वो ये ओका कुछ ना कहा, वो का बताओ ना जे लड़की जिन ले, बदों में चाहे ले चली नहीं आए। हाँ। हाँ, नो दहेजो के लोभ में के जाना है, कोनो रख ले बदवा में। लड़कियों रख ले, उनको ओकर रखबे के। काका अम्मा को बुला ली तो उन्हों से बतिया चितिया कर लेते हैं। हाँ, हाँ, अपने देखा, अपने अम्मा को बुला ले भाई, जौन बात हो देखा क्लियर करे का है। और सुना, हाँ। जल्दी जौन अटे बुला ले, हमका एक जगह यार अगुवाई करे आई, और हमका वहाँ जाए के बोला हुआ है हमारे। तुरंत बुलाते। अम्मा हो, आवा काका आया, तनी बात होत करिए आपसे। काका आवत नहीं है, घर से आवत नहीं है। हाँ, ये कहत ही। हाँ, बताओ। तो तनी यार उनके ये कुछ गड़बड़ाई गिरा है, ये भी जाए पड़ता है। ठीक है, अम्मा आइए। अच्छा, अच्छा। का हो भैया? कहत ही, वो जौन लड़की का तो लड़की मिली तो आए। अच्छा, अच्छा। हाँ, लेकिन बस थोड़ से यार भाई, मिले सब कुछ, दहेज मिले। हाँ। खेत बारी सब लिख देंगे, एक का बिटिया आई है। अच्छा, अच्छा। एक कमी है, एक लड़के के माई है भाई। एक लड़के के माई है। सब हाँ। आज तो दुनिया करता है। हाँ। हैं? हाँ। अरे, अम्मा, हाँ। कहा सही? हाँ बेटवा। तो मना लीजिए कैसे हो? हाँ, बेटवा। 5 बीघा रोडो पर है। अच्छा, अच्छा। और कोई आ जाओ जो जौन रहे ना, हाँ। सब सरकारी नौकरी के एकदम बना ठना भरा जा रहा है एकदम। अच्छा, अच्छा। सब चीज मिले। चलो, ओका मना लीन जाए। हाँ, ओका मना लीजिए ना, सब चीज रोडो सारे के बनवा दीजिए, अगर भाड़ो दे दीजिए ना, हाँ, हाँ। तो 4 लाख रुपये महीना में उबे करे। हाँ, तो उनका खर्च बाँचा रहे। हाँ, एकदम से। ऐसी लड़के आए, कौनो बात नहीं है। ओका कौनो दिक्कत ना है ना। बेटवा हो तो अपने घरे रहे, बिटिया हो बिदाई कर देवे। फुर्ती मिल जाए। हाँ। वह बतिया न तो भाई, कहीं एक लड़किया आए, और एक जगह पे हम देखवारी कराए रहे, थोड़ से उनके मेहरारू नारे बियाह कराए रहे। तो वह जौन गौना दिखाता है, वही गौना के लड़की आटे, तो उनके मेहरारू खत्म हो गए रहे। तो उन्हों को लाग रहा, हम कहे, "ठीक आटे।" तो उन्हों कहें, "भाई, तनी कमजोर रहे, तो देन धन दौलत आए, तो तनी बोला, यहाँ फैसला हो गई उठाए।" ठीक है, ओकर फैसला तो अम्मा बियाह मान लीन जाए एकदम, पक्का मान लीन जाए? मान लीन जाए। चला, सुना, मान लीन जाए, भाई, उनका अपने मना लीन जाए। हाँ, लड़कियों को भाई मना लू, ओकर बाद हमका मना ले बताओ। भैया। अच्छा, ठीक है। अच्छा, चली हुआ है। चला काका, जय राम काका। जय राम, जय राम, जय राम। चला, चला। हाँ, ठीक। चला भैया। ठीक है, अम्मा मना लीन जाए। चला, ठीक है, कौनो हाँ, बात चला, ओका बुला के मनावा जाए। चला, मना लीन जाए, का करे तब। तो चला गइन का यार? चला कि बिस्कुट दूर से लावे खानी। अरे, वो बतिया था, चली हुआ देखी तो। माँ? हाँ बेटवा। एक लड़के के महतारी है तो का भा? कौनो बात ना है। गाँव ऊपर हो जाए एक दिन आपन नाम, हाँ, हाँ। इतना दहेज देना कि पहुँच ना सकते हैं। सही बात है, कम से कम वही सहारा खाई है तो। हाँ, नाम कमाई है तब तो खाई है। हाँ, तब तो बैठ के खाई है। कहाँ गए? गए भैया, तू लेट हो गया यार, और काका चला गए यार। चला गए, बगली तू बिस्कुट में ना आवे घर, हम गए खरीद के लाए, का करी? का भो बतिया? बतिया त भैया एकदम बियाह हुआ सेट हो गया, सब पक्का हो गया है। अच्छी बात है, तब नौकरी एक आदमी पाए ना, का मम्मी? हाँ, हाँ, सही है बेटवा। लेकिन यार भैया एक चीज दिक्कत है। का दिक्कत है भैया? यार भैया एक दिक्कत है। कौन दिक्कत है भैया, बतावा? यार वो एक लड़के की महतारी है। जी राम, यही खातिर हम नौकरी करी नहीं। अरे कौनो बात ना है बेटवा। एक ठे लड़का है, बिटिया होए तो विदा कई देबे, अपने घरे जाए, आ बेटवा होए तो बहुत करे हिस्सा ले, आ खेतवा जमीनिया तो हइये है, तो का कहाँ कमती है खाए के? तो का कौन दिक्कत है? हैं? 5 बीघा रोडे पर, 5 बीघा। 5 बीघा बा? और का? चला तब तो ठीक है बा यार। और घर दुआर बन जाए, वहीं अपन रहे। तब तो ठीक है यार। आ तोहार घरे पे हिस्सा हइये है। चला तब तो दिक्कत है, तब तो है। तब तो बढ़िया है ना? बढ़िया है, हाँ, चलिए। चला कौनो बात ना बेटवा। मान गए, बहुत अच्छी बात है। हाँ। सही एकदम बात। बहुत बढ़िया बात। मान तो गए। हाँ, मान गए। मान लीन गए, अब का कीन जाए, अब तार बात थोड़ी काट सकी थी। नाही बेटवा, काटे चला, ठीक है। काम महतारी के। ठीक, चला ठीक है अम्मा, मान गया है। चला, कौनो बात ना है बेटवा। चला, अब चला जाए, बिहान काका संझक चली मिली। हाँ, हाँ। दिन बार सब पक्का कइ दीन जाए। हाँ, हाँ, जल्दी तर तो बड़े होइ जाए। हाँ, ये लगते होइ जाए, हाँ, फुर्सत पाए मौत हूँ, एनहूँ फुर्सत पाए अपन कमाए खाए। हाँ, हाँ। चला, ठीक है, चला। लड़किया बच्चा लेहे रहा अपन, बहुत बढ़िया। जी हो भैया, न जीते जी जी पावत ही, न मरे मर पावत ही, का और रिश्तेदार, का हाल है? जय राम, अगुआ भाई। जय राम। जान सब मजे में हो गया। मजे में का भाई, जान ले कौने जन्म का बदला लेत हा तू हमसे। का भा? का नहीं भा यार काका। अरे अब का, अब कुछ समझे में का नहीं मिली रही यार फंसावे के हमका यार, तू जानत ना रहा है। हैं? अरे तो अब कैसे देखा करा देना है तो यहाँ तक कतौ बियाह ना होता, एक लिख लिया। आय, आई का कहाँ बुलाता जाऊँ तो आ दूसर बियाह बारान। आय? बात तो समझत है, लेकिन जान ले हमका ये जिए नहीं दे दिया, ये जान ले। हम कहते देखा, नहीं तो बनाई ये होता है, बियाह शादी करा दे, उनके घरे वाले के ना मालूम है, नहीं माँ भद्रा उतार लेते। अरे हम का बताई, जानिए है। हैं? जानिए है, क्यों बताए दी। का काका, कौने जन्म के बदला लेहा हमसे? आय? कौने के जन्म के बदला लेहा हमसे? कहाँ धरी धराई रही जौन हमार बियाह करा दे तू? अरे। हम जौन पूछत है, हमका ओका बतावा पहिले। हाँ, ए नहीं मिली रही जौन तू बियाहवा कराया, और ना के ओरान है? ए नहीं मिला रहे हमका? हैं? और दुनिया कौनो लड़का है नहीं? ये बहुत नीक यहाँ जानता तू, हैं? अपने आप को लाट गवर्नर समझत यहाँ है जौन। तू नीक होवे, अपने भी ना होवे, ठीक है? काका यार, का करे यार, हैं? अरे कौनो हम दूसरे से बियाह करा दे रहन, लेकिन कराई जान ले फंसा दे तू हमका। काका, ई बतिया काहे ना बताए कि इनके दूसर बियाह भराना है? अब कहाँ को, ई बतावा, हैं? तो ओकर दूसर तोरे नजर में आ रही हैं कौनो, हैं? कौनो जरूरी रही, हैं? अरे वो ठीक है। हमार जान ले, पूरी जिंदगी की जान ले, कमाई ये ले लेती हैं ये। बहुत कमाई दे देता है कि? हमें भी ना बियाह करा दे, अब सब कुछ रहन, धन दौलत रहन। हैं? लेकिन हम ना जानत रहे तू इतना है। दुनिया में देखे तो हाँ बहुत नाम आ गई, मैं सबके देखे बियाह करा दे, आज तक जौन कहा था वो करती, लेकिन हमका काका कह दिन, हमका धन दौलत कुछ ना चाहिए, ठीक है, लेकिन आदमी अच्छा रहे बस, इनके केस ना रहे। बतावा, ई तरह इनके मुँह चलत रहा चपर चपर, बतावा, के इनका रखे पहले ही बतावा। अरे हैं? अब भाई देखा, नेकी करत है, अब सबको जौन अटे, हमका अब का नेकी करता कि जौन अटे, हमका तो सजा देता, पहले ही बतावा। अरे वो बात नहीं ना। कैसे कहा? हमरे भैया नहीं है, कहीं जहाँ रही है, यहीं हम फोन करब। ऐसे ना अटे, ऐसे ना कचकचात है, ऐसे ना, ऐसे कचकचात आती बतावा। अरे यार, तू समझते नहीं बतिया यार, इनके घर वाला ये नियत यार, हमका बहुत बेइज्जती कर दी है, जानता बेइज्जत हो गया अब। कौन बेइज्जत होबे काका, तू जौन अटे जान ला अगुआ हो यार, इतना इतना मूड़ी हमार काट ला, जान ला तू, आए? मूड़ी कहाँ काटे, पहले का ना समझता, जौन को बियाह बरान है, हाँ। आए? पहले को बियाह बरान है, ओका बतिया सुनिए, तनके भैया रे जानता कसाई हमका काट डइया, यो समझ लिया। तो का करी पहले ये बतावा, कुछ बतावा, फिर जतन बतावा। एक ही रास्ता है, जौन बतावा था, सुना। बतावा। इतने कह दिया, हाँ, वही। हाँ। हाँ। जौन कहते तो मर्जी का, तौन तू करा भाई। हाँ, एकदम कुल्ला छोड़ दे कि उनका अगर अच्छो बोल लिया, हाँ, तो हाँ। चार बात तोका कह दे, 10 गारी तोका दे दे, सुन लिया। लेकिन अगर बोले तो जान ले, हमारा तोरे जान ले, फांसी के फंदा लागे गटाई में। कहो काका? हाँ। तो का करी, बोलबे न करी हम? नहीं, कुछ जिन बोला, ये भी नहीं बोला, कम से कम साल 1.5 साल जिन बोला, तब तक सब रफा दफा हो जाए, सब भुला जाइए, जाने। हाँ, नहीं, नहीं, क्यों ना समझाई जो नटे, हम ऊ कहती कि, लेकिन पहले तो हम बिसर जाए कि हमारा दूसर बियाह भा। अरे, ये तो तू कोई देता, ये भी ना, नहीं तो बतिया, हम तो बहुत खुशी खुशी में आए यार। अब लेकिन अब समझे के पड़े ना, बवाल हो जाए। बात है। हाँ। देखा नहीं, टेलीफोन करूँ के भैया रे, आज ये खो जाए यार। जाने? देखी का? हाँ, जा, देखा, देखा, जल्दी जा, आ जाता। बस अब बहुत होइ गया, फोन लगाई भैया के लगे त बताई। अरे, का बा? हाँ भाई, वो का बोलथिन कि अगुआ आ रहे ना भाई? हाँ, हाँ। हाँ, बाटे ना भाई, अभी बैठा हैं। अच्छा। हाँ, तो एक जने जौन जैसे सतीजा भाई हम, वो बहुत परेशान करता हमका। हाँ। कौनो बात का बोलत नाहीं भाई? झगड़ा भय ना बा, लेकिन होई जे, चला आवा घरे। अच्छा, का बा, कौनो बात हो तो बतावा फिर। आवा, यहीं सब बात बतउबे। चला ठीक है, बहुत है। हाँ, ठीक है, आवा। ठीक, ठीक, रखा। हाँ, ठीक है। अब फोन कर दूंगा। फोन न करब का, तोका देखब का? अब तू हमका बर्बाद कइ छोड़बू, हम मान गए तोका, हम बेटा हम जानत रहे कुछ यहाँ तोरे समझदारी, लेकिन तू खुद ना सोचे कि घर दुआर हमार चलाए। हमार जिंदगी बर्बाद होइ गई नहीं। अब हमार घर बसाओ पहले, तू उजाड़ दू तू। अरे का घर खुदा उजड़ गया है, का बसे? का तई, उ जौन अटे, अब भाई, अब जौन होइ गया, तौन होइ गया, कैसा? नहीं, समझावा भाई, अगुआ। अब हमका कौन फायदा है, मैं कहो, आय? हमको कौन फायदा? का बतावा, इनका कौन जरूरत है? थे, तू काव पाए रहा कि जौन हियाँ लायक हमार सदिया करे है? अरे, अब बातचीत बात हुए, कहन कि बाड़िए के हो, तो दिखाने नहीं नजर में बाड़िए, तो हम कहे कि हाँ, अब बाड़िए तो रहबो भाई, हमका कौनो है? हैंडसम है, और का चाहिए? अरे, हैं? हाँ, वह हमरी खान दिया लेके हेर गई, तबो न पइहे, तोका बताऊ देत ही हम। हम पागल है ना, जौन दिया लेके हेरत, वो तोहरी खान हेरत। अरे भाई, देखा, हम बहुत मशक्कत करे, तब जाए बना। हम कहा थी, काका, तोहरो बिटिया संभाल रहे हैं। हाँ, हाँ। हाँ, तो तू हमरे गाँव नहीं गया। हाँ। तो तू लायक, मतलब, तुझे बता ना पाए खुद ही। अरे भाई, वो का बताऊँ, का बताऊँ, का करन तोरे साथ है? अरे का तो दूसरा शादी भरान है? अरे वैसे रात के भरान बात भी यार, रात के। तनिक भरान का पूरा थोड़ी बियाह रच के ना होता, ठीक है? हाँ, गुड्डा गुड़िया खेल ना होता है, रच के बियाह। अरे, थोड़ से इसे भरान। ऐसे अपने बिटिया कह देते हैं। तो भैया होता। हाँ, आवा, आवा, हमारे भैया। एको जने जवाब निकले ना चाहिए, बता देते हैं। का भाई? का कही यार, का करे, का करे बुलाए ले? अब बुला जाता है। हाँ। भैया नमस्ते। बैठा भैया, बैठा। हाँ, यार, बस मिला। और का हाल है? ठीक है। जय राम भाई। और अब का सुनत है? अरे तनी एक लड़की देखाओ करानो, आज ये हमके मिले जाए। भैया सुना, इनका दूसरा शादी भराना। कहो अरुआ? हाँ। ई का करे है? अरे रच के भरान होई बस। इतना है, इतना, इतना भरा। ए भैया, रच के शादी होत है? ई कहाँ रच के शादी है? हो रही तब ये बताओ, इनके दिमाग कम है का? ना, आई, आई, लागत तो है, कहा था तनिक भरान बस। वह इतना रच के से बियाह बा। ए भैया, इनके शादी भरान, इनके मेहरारू गया मार। कहो, कैसे मरी रही? कैसे मरी रही? बताओ ना। हमका का पता कैसे, एकदम इनके जानकारी नहीं पूछा। नहीं, मेहरारू तो है रहे, मरी रही, तो उनके कैसे, उनके तब बियाह करे कैसे, वो जानी है। हाँ, हाँ, हमका याद ना कुछ इस बारे में। हाँ, हमारे इतना जानी कि इनसे बियाह भा, बस हम इतना जानी थे। ठीक से बता दे, नहीं ले चलो वही कोर्ट में ना, सजा दिवा देबे। का तई? कोर्ट। तई, तई, हाय, तई। नहीं बैठे, हाँ, तई तो अगुआ कतो नहीं जाए, जब तक फैसला न हो जाए। हाँ, अगुआ से नहीं पूछा, अगुआ से नहीं, सब करें, अपने गाँव खोई, बताओ, मुड़ी काटे हैं। अरे। कहो अगुआ, हाँ। ई बतावा, ई कोनो दुश्मनी निकारा का हमरे साथ है? ना, ई भाई, अब कहा हुआ अच्छा घर चाहे तो अच्छा घर ये मिला। अरे गाँव देश के होई कि कम से कम बताए होते। अरे भाई। अरे का हम कहत हई, जौन है, चुप रहा। दुखे में ना रे, सुखे में अगुआ बात करते ही पहले। हाँ, हाँ। बोले अजय। अरे चुप तो आए, कहत ही नहीं। हम कहते ये घर और देख लायक हम आई हैं बियाह करे। समस्या। वरना हम मड़ई में रह ले, ठीक है, लेकिन इंसान अच्छा चाहिए, आदमी अच्छा चाहिए। हाँ। ये लाई दहेज सब करे यहाँ। समस्या ये है। ठीक तो हाँ। बहुत लालच ना रही हमका सबे का। हाँ, वो तो ये है। अब भाई देखा, अब भाई ये देखा, जौन का, अब जौन होइ गया, अब आवत अब का। अरे हम बात जब होइन गहत कर अब का, भाई, होनी तो जौन भाई, हमारे होइ गया तो सही से है ना, हाँ। गलत नहीं है सही से। कहाँ? अच्छा है, अब तो जौन होई, कि शिकायत मिलते है, नहीं चला वो शिकायत मिले, दोनों जन का सुलझान के ले जाए कोर्ट में, उल्टा टांगे मारवा ना, हाँ। नहीं, नहीं, ना, नहीं, कबो नहीं। भाई देखा। अब तो जान तो बड़ा रंगबाज है। हाँ, अरे जान। रंगबाज, रंगबाज। हाँ, अब कहाँ छोटी बड़ी बात। हाँ। समझ जाए। हाँ, हाँ। शिकायत ना होए। ठीक। पैसा का है। ना, ना आए, ए जन्म में ना आवे तो क्या, क्या मान के चला। जाने अगर बेटी, सीधी रही है। अगर कौनो अगर गलती करे फिर फोन कई बताओ बस। हाँ भैया, बताओ तो। भाई देखा, गलती हम तो भाई कराए। हम समझे कराया। नहीं यार, पुरानी ना। नहीं, नहीं। चला, आवे दे। सब गलत है। नहीं, हमारे कुछ नहीं। अपन होई ना बराबर। ये इतना बोल रहा है। हम चल, शायद ना हो जाए। हाँ, चला, मुँह के देखवारी कराओ, जा, जाओ। चलिए। चल भैया। हाँ, तनी देखवारी कराओ। जाओ, हाँ, हाँ। नमस्ते भैया। निकाल बस। हाँ, या करो, करो। हाँ, ठीक, कुछ नहीं बनो। पानी वानी पिया जा। पानी वानी हम ना बनाओ। पिया ना, खा पे पिया, सही चिन करा कुछ उल्टी। हाँ, ठीक, ठीक, ठीक है, ठीक है, ठीक है। चला रहा है। हाँ, हाँ। जा। हाँ, ये खवाइए तो का है? हाँ, हाँ। नान ताजी बनाओ, जिंदगी ये भाई, जाने। का नहीं, ले चल अब कोर्ट में उल्टा कर्जा चुकवाए दे। का बताई, अब देखा गलती बा यार ना, अब जानता है। हम को डंड हम बन खवाओ बेटा। हाँ, बस ई बात कटर बना के बेटवा। हाँ, वाह। देखी कहीं। बात जान। कपड़ा लत्ता से लोग हो गया। हाँ। ये काम कर जब तो पहुड़ी हो बाकी। हाँ, बात। हमको ये जान, अब ये मनसेधू वाला बात करे, एकदम। एकदम सीधा वाला हाँ, बात। हाँ, सही। हाँ। तो हम चला गया। जा। अभी गणपति समझे ना, मोटी मुड़ी नहीं कोई है। चल कहीं सांस ले। हाँ। क्या एक बन पर हम तो का बताई, आप मार रे। हाँ। इन नंबर आकर आइए, छोड़िए। नहीं, बस ठीक है, चला ठीक है। हाँ, चला ठीक है। हाँ, हाँ, जा, जा, बाय। आवत है, आवत, आवत। ये मोबाइल ना ले। हाँ, धो लेते हैं।